तोहरी ठीक है बिटिया, सबकउ ठीक है? हाँ मम्मी, हियाँ तो सबकउ ठीक है। पाहुन आहुन ठीक है? हाँ मम्मी, तोहरे पाहुन आहुन सबकउ ठीक है। अब जनते तो हइये है, गाँव के प्रधान है, उनका टेम कहाँ रहत है। बच्ची, कही कही कहि दीन करो, बातचीत कइ लीन करें। ठीक है मम्मी, कहि द्याबै। अच्छा मम्मी, रखित है, केहू आवा है। ठीक है बिटिया। आवा मझिला, बैठा आए। नाही प्रधानिन दीदी, बैठबै ना, बस थोड़ा काम रहा, तोहरे लगे चली आन है। अरे बैठ जाओ, ला बिटिया कहिया तोहरी खिलाए लई, कितनी नीक बिटिया है, ला। ऐसे बैठ जाओ मझिला, खटिया बैठ जाओ। नाही प्रधानिन दीदी, तोहार हमारी कौन बराबरी। जाने मझिला, जौने दिन से तुम हमरे घर मा काम करे लागी, चारा पानी भैंसिन का हरहन का दिए लागी, सब काम करे खातिन सासू मम्मी तुमका हमरे घरे रख लीन, वही दिन से समझो हमरे जू का तसल्ली मिली। का कहा तू प्रधानिन दीदी? का बताई मझिला, हमहू तो काहे में परेशान है, तुमका तो पता ही है। बस भगवान सब कुछ दिहे हमरे हियाँ, हमरे हस्बैंड प्रधान है और कौनो चीज के कमी नहीं। देखो, तुमहू हमरे घर मा काम करतू, तुमका सैलरी मिलत, तुम्हरे हस्बैंड का सैलरी दीन जात है, कौनो चीज के कमी नहीं। मगर वह है ना कि एक औलाद नहीं भगवान दिहिन। जनतू मझिला, जौने दिन से तुम हमरे घरे काम करे लागी हो, तुहार बिटिया हमरे घर मा आवे लागे, वही दिन से समझो हमार अरमान जैसे भगवान पूरा कर दिहिन। इही का देख ले तो हमार एकदम जू भरि जात है, खिलाए ले तो। हाँ, उ तो हइये है दीदी। बिटिया काजल, का खइहो बताओ, ले आई। हम बिस्कुट खाबे। अरे वाह, हमार बिटिया काजल बिस्कुट खाई, देखो कहीं भी टिपिर टिपिर बोले लागी। हाँ प्रधानिन दीदी, अब तो सब कुछ बोले लागी। जही तोहरे हियाँ काम पर लागे ना साल दुइ साल पहिले, तही तो नान्हिन क रही। अच्छा हाँ मंझिला, काहे खातिर आई रहे, बताओ का काम पड़ेगा? ए दीदी, हम का कहित रहन कि ज्यादा नहीं, 400-500 रुपया होते तो दे देतू। उधार मांगित है अबकी अपने सैलरी से पहिले। अच्छा अच्छा ठीक है, सासू मम्मी से कहि द्याबै, दे द्याहैं। का भा मंझिला? ए प्रधानिन दीदी, तुमसे बताई, अपनी सास से ना कहे एडवांस पैसा का, नहीं भी द्याहैं ना, जनतू कहि बित की बरबरइहैं बहुत, कहिहैं कि काम का सैलरी मिलत वहाँ लियो, एडवांस पैसा नहीं देती कहियो। हम तो तुमसे चुप्पे चोराए के मांगे आन है कि जौन तुम्हरे लगे चोराए लुकाए धरे हुए दे दियो। अच्छा अच्छा, देखो हम लाइत है भाई, है नहीं सासू मम्मी, चुप्पे लाइत है, चुप्पे लइ लियो, ठीक है। प्रधानिन दीदी बहुत अच्छी हैं। काल से नवराती है, बस 500 रुपया मांग ली ना, थोड़ा बहुत सामान ले अउबै, अपन पूजा पाठ करबै, नवराते शुरू है। लियो चुप्पे धर लियो, अब बतायो ना, ठीक है? ए दीदी, तुहार बहुत बहुत धन्यवाद, हमका बहुत जरूरत रही तब मांगे, नहीं मांगित ना। दीदी हो, एक बात कही, केहू से कहो ना, और हम तुमका चुप्पे दे द्याबै जैसन सैलरी द्याहैं, जौन है कि सासू अम्मा तुम्हारी। अरे लइ जाओ तुम हमरी छोटी बहिन की तरह, ठीक है? चुप्पे धर लियो जाए, बस सासू मम्मी के पता ना चले के चाही। दीदी, बहुत जरूरत रही पैसन के, हमका माता रानी के पूजा पाठ करे के है समझो, ई ले ली ना, नहीं हम लइत ना। अब काल से नवरात्रे शुरू हैं, तही खातिर हम सोचे कि लाओ सामान सट्टा ले आई जाए, मार्केट चली जाई। का करी मझिला, हमार तो किस्मतिन खराब है, हमरे घरे कहियो पूजा पाठ कऊ करे नहीं दियात, इतना भरा जरा है, इतना सब कुछ धन दौलत ही है, लेकिन कौनो पूजा पाठ का नाम लियो तो हमारी सास कहिहैं कि हमरे लगे का कमी, कौन जरूरत पूजा पाठ करे का। हमका लागत आज यही खातिर भगवान हमरे एको औलाद नहीं दिहे हैं। आज 5 साल बियाहे के होई गई हैं। ए दीदी, ऐसा नहीं कि धन दौलत इंसान का भारी हुए तो पूजा पाठ न करे, ई तो सब गलत सोच आए। अब का कहे तुम्हारी सासू मम्मी, का समझावे? मनई धन दौलत भरा रहे, चाहे गरीब रहे, चाहे अमीर रहे, पूजा पाठ तो सबका करे के चाही। का करी मझिला, हम तो बहुत चाहित है कि हम पूजा पाठ करी, लेकिन हमरे घर मा केहू पूजा पाठ करे नहीं दिया, सब खिलाफ है। कहिहैं हम भगवान भगवान का नहीं मानित है, यही खातिर आज हमरे औलादी नहीं, सब कुछ तो है, लेकिन बस एक ही कमी है, वही के बिना सब अधूरा संसार हमार। दीदी, हमार बात मानो तो तुम चुप्पे चोराए के पूजा पाठ करे चला करो हमरे जहाँ मंदिर है, केहू जानी ना। और चुप्पे जौन है पूरे नवरात भर बरते रहा, पूजा पाठ कइ लियो, का पता माता रानी तुम्हार सुनिन लिए। बात तो सही कहो मझिला, लेकिन हमका घर से निकरब अलाउ नहीं ना, घरहिन मइहाँ खाली रहो, कहाँ जाबे, कैसे जाबे? देख लियो दीदी, अब का बताई, कौनो न कौनो जुगाड़ लगाए के पूजा पाठ कर लियो, बरते रह लियो, का पता माता रानी सुनिन लिए। अच्छा दीदी, हम चलित, हमका सामान सट्टा लावे का है। चलो बिट्टी, आ जाओ। बिट्टी, जा आई रही घरे अपने, बैठे बिस्कुट लाए हैं तोहरी खातिन, तो फिर जाओ। आपन औलाद ना एक्को पैदा कर सके, यही तना दूसरन के लड़िका खिलावा करियो। अरे दादा, दादा, ई सासू मम्मी कहाँ से आई गई दीदी की? जल्दी से पैसा लुकवाए ले, बिटिया के लइके जाई हम। अब तो ई ताना बाना मारिहैं, बहुत बहुत सुनौती प्रधानिन दीदी का। बियाहे के आज 5 साल होइ गई, हमरे घरे सब कुछ है, हैं? लेकिन बस एक औलादे के कमी है, दूसरन के लड़िका यही तरह खिलावा करौ। सासू मम्मी, एमे हमारी कौन गलती है? सासू मम्मी, कही तो काल से नवरात्रि है, देखा जौन है मंझिला, जौन एक काम करे होती हमरे घरे, इतना गरीब है तौन पूजा पाठ करे जाती, हम पंचे इतना अमीर हैं, सब कुछ भरा जरा धन दौलत बस वह सिवाय औलाद के। कही तो हमहू दुर्गा माँ के पूजा करी, का पता औलाद जौन है महतारी मैया आही दई दिए हमका। आप लोग घर में पूजा पाठ नहीं करे देतु हो किंचौ। पूजा पाठ का होई करिके आए? हमरे घरे कौनो चीज की कमी का? भगवान की दुआ से, कृपा से सब कुछ हमरे घरे भरा जरा है। यही तो कही थे सासू मम्मी, भगवान की कृपा सब कुछ भरा जरा है, लेकिन एक औलाद नहीं ना, भगवाने रूठे हमसे। पूजा पाठ करी, मनाई दनाई। अब हमरे कहे से चलिहा कि गरीबन के कहे से चलिहा, नौकरन के कहे से, हैं? कौनो जरूरत नहीं पूजा पाठ करे, ठीक है? भगवान का दिया खुआता तो अपने मन मर्जी से न देती, दुनिया भर का बवाल करिहैं, गरीबन के कहे चलिहैं। अरे इतने पूजा पाठ करे सब कुछ मिला होते ना तो ये नौकर बन के हमरे घरे काम न करत होती मंझिला होरी। एकदम सही बात कहे हो तुम सुंदरा। लेकिन अब वही का टेंशन लिए तुम्हरी पतोहिया कौनो जरूरत नहीं ना। अपने गांव में यहाँ चोटी वाले बाबा आए हैं। का कहतू जगदेवन की अम्मा, चोटी वाले बाबा आए हैं? मने हम तो नहीं सुना। अरे तुम हो प्रधानिन, तुम कहाँ से घर से ज्यादा निखरतू, उठतू बैठतू है, आय? यही खातिर तो हम तुमका बतावे आए हैं। चलो अपनी पतोहिया का लइके, सब मनई जात जौन जौन चढ़ावन चढ़ाए रहे, आशीर्वाद लई रहे, कहाथे अगर वी एक बार आशीर्वाद दे दिया थे ना, एक बार, तो समझो कल्याण होइ जात, कल्याण। खाली अपन परेशानी उनसे बताई दियो। सुने बहुरिया, एक बार खाली परेशानी बताई दियो, हमरे लगे कौन कमी है धन दौलत के? खूब रुपया पैसा लइके चलब बाबा के पास है, आय, और आशीर्वाद लीन जाई, अपन परेशानी बताई दियो। हाँ सासू मम्मी, का पता बाबा के आशीर्वाद से हमरे एक औलादे होई जाए। चलो पतोहिया, देर ना लगाओ, फटाफट चलो, हम पैसा लइके आई थे। जगदेवन की महतारी, हमका लइके चलो, कहाँ पर है बाबा? जौन भूमि का द्वार है, वही ठउन बैठी हैं पेड़ के पास। चलो, चलो फिर हम कहा तुमसे बताई दे, तुम्हरे घर के बड़ी समस्या रही है। चल बहुरिया, चल, हम जल्दी से एक अटैची पैसा लइके आई थे, आशीर्वाद दिया है, तगड़ा तगड़ा दई दिया भाई। ठीक है पतोहिया, और समझो हमरे घर में सब कुछ है भरा जरा, यहाँ आशीर्वाद मिल जाई तो हमरे घरे औलाद जरूर होइ जाई। ठीक है सासू मम्मी, आप आओ जल्दी से लइके। सासू मम्मी गई हैं पैसा लिए। हे भगवान, हे बाबा जी, ऐसा कृपा बरसाए दिहो कि हमरे घर में हमें सब कुछ है, लेकिन बस एक ही कमी है, वह पूरा होइ जाए। देख रे पतोहिया, इतना पैसा दिया बा, पूरा अटैची भर के गड्डी गड्डी, हमरे लगे आखिर कौन कमी है? गांव के प्रधान आहिन हम पंचे, हैं, बाबा तगड़ आशीर्वाद दिया है। ठीक है सासू मम्मी, चलो फिर चला जाए जल्दी से। बाबा, हमरे घर के परेशानी दूर कर दिया, बहुत गरीबी हमरे घरे। जाओ बच्चा, आपकी परेशानी बिल्कुल दूर हो जाएगी, टेंशन नहीं लेने का। आशीर्वाद दियो बाबा, हमका आशीर्वाद दियो। बेटा, बाबा ने समझो सर पे हाथ फेर दिया, समझो तुम्हारी परेशानी छू मंतर। आज की बाद तुम्हारे घर में लक्ष्मी ही लक्ष्मी होगी। आ गई सुंदरा? हाँ, आ गए जगदेवन की महतारी। का कहा था, एक अटैची पैसा लइके आई गए हैं। हम कहा खूब तगड़ा आशीर्वाद बाबा जी हमरे पतोहिया का दई दिए, जौने फल फूली जाए। तुम टेंशन न लियो, पूरे गांव भरे में जतनी बिटिया बहिनी आदमी औरत आशीर्वाद मांगत ही, समझो उनके मनोकामना पूरी हुआ थे, बड़े पहुँचे हुए बाबा हैं। बाबा जी, अब उनका हटाओ, अब एक जनी आई हमें गांव के प्रधानिन आई, इनके समस्या सुनो। बाबा जी, ई देखो, चढ़ावा मइहाँ एक अटैची पैसा लइके आए हैं। ठीक है बच्चा। स्वीकार करो बाबा जी। लाओ, रख दियो साइड में। बाबा जी, सुना है बहुत पहुँचे हुए बाबा हैं। हमरे लगे बाबा जी कौनो कमी नहीं धन दौलत के, बस औलाद नहीं हमरे बहू के। बस ऐसा आशीर्वाद दियो कि समझो यही महीना में हमरे औलाद घर के चिराग आए जाए, खुशखबरी। अपनी बहू को भेजो पास में, देखते तो हैं उसका माथा। जा बहू जा, बैठो जाए। ओम द्रुम द्रुम द्रुम। का भय बाबा? तुम्हारे घर में बहुत बुरा साया मंडरा रहा है, काला साया। बाबा जी, ई का कौनो उपाय बताओ। टेंशन नहीं लेने का। अब बाबा जी हैं ना, बहुत पहुँचे हुए ये बाबा जी हैं। इनको हम ऐसा मंत्र, ऐसा जल फूंक के देंगे, ऐसा मंत्र फूंक के इनके डालेंगे कि तुम्हारे घर द्वार के चारों तरफ जो साया है वो मंडराएगा नहीं। लेकिन उसके लिए तुम लोग को यहाँ पे बैठ के थोड़ा आंखें बंद करके जो है कि ध्यान लगाना पड़ेगा और बहू को थोड़ा हम स्पेशल जल पिलाते हैं। ठीक है बाबा, जौन उपाय कहियो हम करे के तैयार हैं, हम ध्यान लगावे के तैयार हैं। जौन उपाय कहियो हम जौन उपाय करब, बस आप जल जौन है कि स्पेशल वाला फूंक के दियो। ठीक है, अभी हम जाते हैं, जल लेकर आते हैं और बहू को भी उधर जाना पड़ेगा। यहाँ पे जल नहीं जो है कि फूंका जाएगा सबके सामने, वहीं पे हम जल पिला देंगे। ठीक है बाबा, आप लइके जाओ, हम लोग हियाँ ध्यान लगाइत है। चलो बेटा, मैं जल तुम्हें फूंक के देता हूँ। सब लोग के सामने जल नहीं फूंका जाएगा, वरना जल की शुद्धिकरण बेकार हो जाएगी। ठीक है बाबा जी, ठीक है। जा बहू जा, हम ध्यान लगाइत है। हाँ सुंदरा, औलाद पावे के लिए मनई करइन का परत है भाई सब चीज। सब चीज तो खरीद के आई जाई पैसा से, यह चीज थोड़े आई। ध्यान लगाओ, तब तक ध्यान लगाओ, बाबा जी कहिन ही। देखो, तुम्हें घबराने की कोई जरूरत नहीं है, ठीक है? आओ, हमारे साथ आओ। लेकिन बाबा जी, वो जल तो लाओ, जौने के आप फूंक के दिए के कहे, स्पेशल जल। हाथ आगे बढ़ाओ। लियो, हाथ बिचारे के का? अरे दादा दादा, ई बाबा के चक्कर में हमें प्रधानी दीदी कहाँ से पड़ी गई? ई तो बड़ा लफड़ई बाबा है। अरे बाबा जी, ई काहे करत हो? दूर हटो, दूर हटो हमसे। बेटा, स्पेशल जल पीना है, ऐसे थोड़ी ना मिल जाएगा। ये क्या किया तुमने? तुम्हें ऐसे स्पेशल जल मिलेगा? अरे, तुम क्यों मार रही हो मुझे? ए बाबा, तोहार तिरिया चरित्र हम अच्छे से जानित है, जौन गाँव मा के दुनिया भर के ढोंग कर रहे हो, ठीक है? हम सब जानित है तुम्हार तिरिया चरित्र, कई लोगन के मुँह से सुने, चले जा चुप्पे, नहीं लतियाई दिया बढ़िया से। का प्रधानी दीदी, बाबन के चक्कर मा परी हो, कैसे हियाँ आई गए हो हमरे टोला मा? का बताई मझिला, हमका हमारी सासू मम्मी जगद्यावन की अम्मा लइके आई हैं बोलाए के। हम नहीं जानित रहन कि बाबा बहुत ढोंगी है। अरे बहुत बेशर्म बाबा है, पूरे गांव भरे में जौन जौन बिटिवन का आशीर्वाद दिहिस सब बतौती हैं यही तरह। अब हम तो आई गए न अपन भैंस खोल के लइके चरावे, हम कहा जाई टेम होई गए, तुम्हरी खोल लई जाई अपनी, तब देखेन तो हियाँ यह नाटक। ए मंझिला, अब हमका चलई दियो। बाबा गवा पता नहीं कौन कहानी गढ़ी दिए हुआ भीतरे, सब जनन का वैसी बहरे आँखी मूंद के ध्यान लगवाए बैठवाए, हमसे कही चलो तुमका जल उदई चले स्पेशल। ए प्रधानी दीदी, हम कहा है काल से नवरात्रि है, दुर्गा माँ के देवी के बरते रखो, ठीक है? पूरे नवरात्रि भर दुर्गा माँ जरूर सुनिहैं तुहारी। नहीं अगर दे रही इजाजत सासू मम्मी आपकी तो चुराई के करो, लेकिन ई बाबन आबन के ढोंगन के चक्कर में ना पड़ो, भगवान पर भरोसा रखो। सही कहे मंझिला, अब हमका चले दियो, लेकिन कल से प्रण करित हम, चाहे चोराइन के हमका रातिन में पूजा करे के पड़े, लेकिन हम पूजा करब। जाओ दीदी, अच्छा जाओ, नहीं सासू मम्मी जी आपकी हियाँ आई जइहैं। जाओ, हम भैंस जा रही हम खा ले। बेचारी प्रधानिन दीदी बेचारी परेशान है। अब देखो इनके बात केहू मानत कि नहीं। हे भगवान दुर्गा माता, काल से प्रधानिन दीदी हमें समझो बड़ी बहिन की तरह हमारी मदद करा करती। हमहू प्रार्थना करित इनके लिए कि आपो मदद करो इनके। माता जी, जाइए यहाँ से अपनी बहू को लेकर। ई का कहत बाबा जी, आप काहे गुस्सा होई गयो? माता जी, आपकी बहू कहती है कि हमें कोई आशीर्वाद नहीं चाहिए, हम ऐसे ही रहना चाहते हैं पूरी जिंदगी आराम से, और जो है कि चाहती है कि हमें बच्चा ही ना हो, हम औलाद ही ना दें, हम बढ़िया आजादी से जिएं। बहुरिया, कहाँ गए या? सासू मम्मी, हियाँ से चलो जल्दी, हमका नहीं बाबा के लगे रहे के चक्कर में पड़े। ई बाबा नहीं ढोंगी है, ढोंगी। ई बहुत गलत नजर से देखत है। अबहिन वह रहपेटा मरबे बहू कि तुम्हार दिमाग खराब होइ जाई, ठीक है? हैं? तुम खुद औलाद नहीं दिया चाहतू, ई घर का चिराग नहीं दिया चाहतू है, अब बाबा के ऊपर गलत इल्जाम लगाए रही, शर्म नहीं आवत है? सासू मम्मी, हम सच कही रहे हैं, हमार यकीन करो, हियाँ से चलो। हम कह रहे हैं, रुक जा बहुरिया, कहाँ जाए रही? नहीं सासू मम्मी, हमका नहीं रुके के बित के बाबन के लगे, आपका रुके के रुको, हम जाए रहे हैं घर। देख लो, देख लो, तुम अपनी आंखों से देख लो, तुम्हारी बहू खुद नहीं चाहती है माँ बनना। मुझे तो कुछ और ही चक्कर लग रहा है, अपनी नजरों से मैं देख रहा हूँ। बाबा, अपनी बहू की तरफ से हम माफी मांगित है, लेकिन बाबा, आप जो कहे हो कुछ और ही चक्कर लग रहा है, इसका मतलब का है? तुम्हारी बहू का किसी दूसरे से चक्कर है, इसीलिए तो वो माँ बनना नहीं चाहती है, आपके घर के झंझटों में नहीं पड़ना चाहती है। अरे बाबा, कैसी बात कर रहे हो है? वो तो घर से बाहरो नहीं निकलत है। देखो, जो मैं अपनी दृष्टि से देखा हूँ वही बोल चुका हूँ, ठीक है? आप समझो, आपकी बहू समझे। अब जो रुपए मेरे पास लाई हो वो मैं लौटार के नहीं दूंगा, क्योंकि मैंने अपनी पूरी कोशिश करी है। चलो, मैं इतना कुछ सारा सामान पा गया हूँ, चुपचाप खिसक लेता हूँ। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय दुर्गा माता, तुमको निस दिन ध्यावत हर विष्णु विधाता। ओम जय दुर्गा माता। हे दुर्गा मैया, हमरी लाज राखे, हमरी प्रधानिन दीदी के लाज राखे। हम अपने वादे पर इनका लइके आए न रात में यहाँ पूजा करावे, आपका फोटो हियाँ लइके। हे दुर्गा मैया, हमारे पंचन के चोरी बिल्कुल पकड़ी न जाए। हमारी प्रधानिन दीदी के मनोकामना जरूर पूरी होई जाए। हमारो विश्वास बनाए राखेव। हम अपने विश्वास पर यहाँ लइके आए हैं। हमार लाज राखे दुर्गा माता। हमारी प्रधानिन दीदी के मनोकामना जरूर पूरी कर दियो। हे दुर्गा मैया, हम पूरे नवरात्र भर बरते रहबे। नहीं दिन मा पूजा कर पाई तो अपने घर वालन की वजह से। आपका तो सब स्थिति परिस्थिति सब पता है, आप तो अंतर्यामी हैं, सब कुछ जनतू मैया जी, सब कुछ आपका पता है, बतावे कौनो जरूरत नहीं ना। बस यही लिए हम चोराए के रात मा पूजा करे आयन है, हमार पूजा स्वीकार करो। रात मा हमका पता है, रात मा ही भी पूजा ना करे के चाहिए, दिन मा करे के चाहिए, लेकिन हमार मजबूरी समझे के कृपा करो, कोशिश करो दुर्गा मैया, हमार भाव समझो दुर्गा मैया, हमार भाव। हे दुर्गा माता, हमारी मनोकामना पूरी कर दियो। 9 दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर आऊंगी। 9 दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर आऊंगी। सास को ले आऊंगी, ससुर को ले आऊंगी। सास को ले आऊंगी, ससुर को ले आऊंगी। पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। 9 दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर आऊंगी। जय हो दुर्गा माँ, जय हो। चलो मंझिला, चला जाए, नहीं केहू जाग गा हमरे घर मा तो बड़ी प्रॉब्लम होइ जाई। मंझिला, तोहरो बहुत बहुत धन्यवाद, हमार साथ दे रहे तुम बराबर। हे प्रधानिन दीदी, इमा धन्यवाद बोले कौन बात है? आए हम तो चाहित भैया कहू के सूनी कोखि ना रहाए। और आप हमरे लिए का का नहीं करतू, कितनी मदद नहीं करतू है, तो का हम आपके लिए दुआ प्रार्थना नहीं कर सकी थे, आपका पूजा नहीं करवाए सकी थे? बस भगवान करे आज पहिल दिन हुए, 9 दिन ही इतना सुफल पूजा होइ जाए हमारी। का पता हमार माता रानी जरूर सुनी, हमका पूरा विश्वास है। सुनिहैं बिल्कुल प्रधानिन दीदी, सुनिहैं, बिल्कुल सुनिहैं। चलो अब हमका घरे चले दियो। ठीक है मंझिला, काल ही मिले जाए यही जगह पर। ठीक है दीदी। बस दुर्गा माता, हमें दीदी के मनोकामना पूरी होइ जाए, समझो हमारी प्रार्थना सुफल। अच्छा खासा काली बाबा का अगर कहा मान लेते हमार बहू, तो अच्छा खासा आशीर्वाद देती, वह स्पेशल जल दई देती। लेकिन ई हरामखोर खुद नहीं चाहत माँ बने, इका कौनो हमका लागत सच मा दूसर चक्कर है। बहू, ए बहू! का हुआ मम्मी, काहे परेशान हो? बेटा, परेशान हुए वाली बातें हैं। काल हमरे गाँव में यहाँ चोटी वाले बाबा आए हैं, एक अटैची भर के एके चक्कर में बहू के पैसा दे आन है। अब बाबा के बात नहीं मानी के भागी आई है। आए, गलत इल्जाम लगाए रही बाबा के ऊपर। आशीर्वाद दई देती तो हमरे घर में औलाद ना आए जाते। इतना बड़ा घर दुआर, गाड़ी घोड़ा, सब कुछ, नौकर चाकर डारे हैं, एक औलाद भी ना। हमका तो लागत अब दूसर शादी का फैसला लिए इनका परी। बहू! तुम मम्मी की बात काहे नहीं मानी कल आए? जब बाबा जी के पास तुमका लइके गई रहे तो काहे भाग गए और बाबा जी के ऊपर गलत इल्जाम लगाए रही हो? सच मा हमार यकीन करो, बाबा जी बहुत गलत हैं। पूरे गांव में यहाँ गलत हैं, सब कऊ कही रहा, चाहे जैसे पूछ लियो। और जो कऊ ई बात से अनजान है वो अनजान है, लेकिन जो कऊ उनसे आशीर्वाद लिए जात वह मनई जानत, वह औरत जानत है, बहुत गलत है। अच्छा, हम कैसे मान लई कि गलत है? बेटा, सौ के सीधी बात, इतने दिन से हम बहुत इंतजार कर ली ना, ठीक है? जब इनका बाबा जी का आशीर्वाद नहीं लिए, कहू के बात नहीं माने के है, तो अब जाए, अब जाए, अपन हमारो फैसला बटल, हम दूसर शादी करबे अपने बेटा का। सुन लियो कान खोल के, हमरे घरे कौनो कमी नहीं ना, बस सिवाय एक लड़िका के, नान का लड़िका नहीं दे सकी तुम हमका, आए, औलाद नहीं दे सकी, घर का चिराग, वारिस नहीं दे सकी, तो कौन फायदा तुमका हमरे ई घर मा रहे से, आए? हम दूसर शादी करबे अब। ई का कह रहे हो आप? दूसर शादी करे कैसे, कैसे फैसला ले लिहो? ऐसे कैसे हम तुम्हरे बिना रह पउबे? प्रधानिन काकी, लागत आज फिर कुछ भवा दीदी के साथे। हाँ बताओ मंझिला। भैंस वैंस खोल के लई जाओ और सारा गोबर ओबर फेंक दियो और दूध काढ़ के और आज रख दियो, खोवा जलाई दियो, बर्फी बनवावे के हलवाई से। ठीक है प्रधानिन काकी। ए काकी, बर्फी काहे खातिन बनवाई हो? जौन है कि कौनो खुशी का मौका है का? हाँ हाँ, खुशी का मौका है, तुमहू के एक साड़ी मिली, टेंशन ना लियो, ठीक है? हम अपने बेटवा के दूसर शादी करे जाए रहन। अरे दीदी, ई का हम सुन रहे हैं? ऐसे कैसे आप दूसर शादी करे के लिए मान सकतू है? आप रोक नहीं लगाए सकतू? ऐसे कैसे परमिशन दे सकतू है? का करी मंझला, हमें बस मा कुछ भी नहीं है। अगर हम एक घर का चिराग नहीं दे सकी थे तो का करी? हे दीदी, आप धीरज रखो, अबे तो नवरात के एक दिन बीता है, अबे 9 दिन बाकी है। का पता दुर्गा मैया जरूर सुनिहैं, हमका पूरा यकीन है, उनके ऊपर पूरा विश्वास है। अबे इतनी जल्दी शादी नहीं हुई जाए रही। अगर माता जी एक चिराग दे दीन, एक वंश दे दीन घर का वारिस, तो ई तुरंत फैसला बदल लिया है। बस ई लोग पूजा पाठ नहीं करे देती, बस यही इनके कमी है। लेकिन ठीक है, कौनो बात नहीं, रातिन मा सही, आज आयो शाम का यहाँ, आज फिर पूजा करे के दूसरा दिन है। मंझलक बातन से हमका बहुत तसल्ली मिलत है। ऐसा लागत है हमार सच के सच वाली बहिनी आए। बहू, नाश्ता वास्ता ला, आज खुशी का मौका है। बढ़िया बढ़िया नाश्ता बनवाए दिया नौकरन से। जी सासू मम्मी। हम अपने बेटा के दूसरी शादी करबे, फिर देखे ई खानदान में बच्चन बच्चन के किलकारी गूंजी। बस एक वारिस नहीं दे पाए, इनकी खातिर ई लोग इतना बड़ा फैसला ले लिहिन। अब माता जी, दुर्गा माता जी, आपके सहारे हमार नैया है। हम भूखी बरती हिन आपके खातिर माता जी, बस हमरी मनोकामना सुन लियो। नवरात्र का आखिरी दिन। कहाँ रहि गई आज प्रधानिन दीदी? आखिरी दिन आज नवरात्रि का, आज पूजा सफल होइ जाए इनका। हे भगवान, कौनो प्रॉब्लम न डारे आज के दिन, हमार दीदी अच्छे से आए के पूजा पाठ कर लिए। बस आज लास्ट दिन है दुर्गा माता, अच्छे से पूजा होइ जाए, नहाए धोए आन जाई, पूजा पाठ करि आई। अबही सोवत। ये इतनी समय जाए कहाँ रही राती कहीं, हमका पता लगावे के चाही, कहूँ दूसर चक्कर तो नहीं ना? जाई देखी तो जाए भला, मम्मी का जगाए के लइके जाई। हमका लागत आज प्रधानिन दीदी नहीं आए पाई, हमका लागत केहू देख ही लीना है या भैया जाग गए होइहैं तब अहिने नहीं आए पाई। हे दुर्गा माता, कौनो ऐसा जादू डारो कि हमार प्रधानिन दीदी आज लास्ट दिन आपका पूजा जरूर सफल कर लई जाए। कौनो परेशानी में पड़ गए नहीं, इतनी देर आई जाती रही। आज ना आए पइहैं हमारी दीदी, हमहू के जाए के परी लागत घरे। लड़िका छोड़ के आए न, कहूँ जाग न गा हुए। मंझिला, हम आए गए ना, अबे ना जाओ मंझिला। अरे दीदी, आज बड़ा टेम लगाए दियो, का होइगा? आज लास्ट दिन है, अच्छे से पूजा पाठ कर लियो, बहुत देर होई गई। हम तो सोचन लागत भैया वैया देख लिहिन का। नाही मंझिला, थोड़ा जागत रहे, खांसत रहे, फिर जब निंदाए गए तो आए ना। हे दुर्गा मैया, आज लास्ट दिन आए, आज तो कम से कम हमार सुन लिहो। हे माता जी, हम दीदी के लइके आए ना समझो, हमरी लाज बचाए रहे। ऐसा चमत्कार करो कि हमरी दीदी के गोद यही महीना भरी जाए। ई देखो, नानी का मिनहा करे ना, नानी रात में चोराए के यहाँ पूजा पाठ कर रही है नौकरानी के कहे से, हैं? तब्बे तो हम सोची कहाँ उठ के जाए रही रात में यहाँ पूजा पाठ करे खातिर, आधी रात का उठ के आए रही, आए? जब तुमका पता है हमरे घर में नहीं नियम है पूजा पाठ करे का, हमरे घरे कौनो कमी थोड़े है, पूजा पाठ करे कौन जरूरत ही? और वह एक नौकरानी के कहे से, एक गरीब गुरबा मनई के कहे से, आए? तुम्हारी मांग पूरा कर दिया है। इतने तुम्हारी भगवान सच्चे हैं तो कहा इनसे, हमरे घर के औलाद दिया, चिराग दिया, तब जानी तुम्हारे भगवान कहिया। हम नहीं मानित भगवान भगवान। आ तुम मंझिला, सुन लियो, आज के बाद से तुम्हारी नौकरी, तुम्हारे पति देव के नौकरी गए हमरे घर से। जौन कमात खात रहे हमरे घर से, अब दूसर नौकर डाल लिया भाई। हमरी पतोह का सिखाए भरा लागे है। नहीं सासू मम्मी, इमा मंझिला कौनो गलती नहीं, इनके कौनो गलती नहीं, नहीं तो खाली रास्ता बताइन ही। तुमका पंचन के इतना भगवानन पर भरोसा है तो दिए कह दियो हमरे घर के औलाद, हमरे घर का चिराग दिए, तब मानी हम। हे दुर्गा मैया, हमार लाज राखा, हमार पति के नौकरी बचाए लियो, हमरी नौकरी बचाए लियो। अब तो बहुत बड़ा सवाल पैदा होई गवा है, बहुत बड़ी समस्या होई गई, हमार रोजी रोटी जाए रही, सब कुछ खत्म होई रहा दुर्गा मैया, सब कुछ। आपके असली परीक्षा आज है दुर्गा मैया, अपन परीक्षा में सफल होई के दिखाओ। इनके पंचन के आँखी खोल दियो कि भगवान सच में होत ही, माता जी सच में होती हैं। पूरा यकीन दिलाओ इन लोग का, कौनो ऐसा चमत्कार करो कि यकीन माने दुर्गा मैया। तुम का खड़ी खड़ी मुंह देख रही? चलो ये घर से। ये गरीबन के तो रोना धोना ये सब लगे रहत है। अब इनका नौकरी वोकरी से हाथ धोए बैठी। चलो यहाँ से। सासू मम्मी प्लीज, लास्ट दिन रहि गए पूजा करे का, आज पूजा कर लिए दियो जल्दी से। दुर्गा माता अपन चमत्कार दिखाओ, चमत्कार नहीं अनर्थ होइ जाए, अनर्थ आज। हे दुर्गा माँ, हे दुर्गा माँ, हे दुर्गा माँ। अरे, ई दुर्गा माँ का रटन लगाई है के, का होई गई? या बेहोश कैसे होई गई? बहू, ए बहुरिया, बहुरिया। हेलो, हेलो, बंगाली डॉक्टर, हियाँ आए जाओ, नीमी तरे, बहुत इमरजेंसी है रात में। हाँ, रात होई, डबल फीस मिल जाई आपका, जल्दी आओ हियाँ। हम नहीं चाहित है हमरी वजह से कौनो परेशानी होए दीदी का, काहे कि ई लोग तो सुनिहैं ना, तनी जल्दी डॉक्टर बोलइहैं ना। हाँ जी, बोलिए, बुलाया था मंझला? आए गए बंगाली डॉक्टर, देख लियो, प्रधानी दीदी के हियाँ का होई गवा, बेहोश होई गई। मैं अभी चेक करता हूँ। का भा डॉक्टर साहेब, उलरे उलरे काहे फिरत हो? मुबारक हो प्रधान जी, आप पापा बने वाले हो। जो काम इतने दिन से दवा से नहीं हो पावा, वह दुआ से होइगा है। दुर्गा माँ के पूजा करे से देख लियो, पूजा में इतनी शक्ति, भक्ति में शक्ति है। जय हो दुर्गा मैया, जय हो दुर्गा मैया, हमार लाज बचाए लिहो। जय हो दुर्गा मैया। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो शेरा वाली की जय। हे दुर्गा मैया, लाज बचाए लिहो, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमार नौकरी गए तो गए, लेकिन बस हमार प्रधानिन दीदी का समझो जिंदगी संवरी जाए। नाही मंझला, तुम्हारी नौकरी ना जाई। आज आँखी खोल दिहो कि पैसा धन दौलत कुछ नहीं हुआ जब तक भगवान के पूजा पाठ आशीर्वाद नहीं मिलत है। पूजा पाठ करो, भगवान का आशीर्वाद लियो, तब्बे सब कुछ है। आज तुम गरीब होई के हमका बहुत कुछ दइ दिहो, हम तुमका लेकिन कुछ न दइ पाएन। तुम्हार नौकरी बरकरार है। इतनी बड़ी खुशी हमरे घरे आई तुम्हरी वजह से। हाँ मंझिला। मंझिला, अरे दीदी के होश आए गवा है। कोई दिक्कत वाली बात नहीं है, बस इनको बस ध्यान दीजिए थोड़ा सा। मंझिला तुम, स्पेशल तुम्हारी ड्यूटी है, इनके घर में सेवा करिए इनकी। बोलो दुर्गा मात की जय।